खोल। ई का हुआ? चली देखी तो काव करत है। बतावा, हम तैयार ही कलिहे से और इनके पता ही नाहीं चलत बा। और राखी बांधे जाए के बा, देखी तो। काका, अरे कितना मेहनत से तो हम हरियरा लाई तोहरी का। हाँ। हे देखा भैया, तो हो, तुहैं कहाँ कहाँ हेरेन, और यहाँ काव करत हया? ये सरियवा मरुआवत है। तुहैं ना जान परत बा कि गाय गाभिन बिया, ओका फूस फूस कइके हम कैसे खवावत है, कहत है ये काव करत है। आखिर इनके सेवा न करब हम, तो ये दूध कैसे देइहें जो कटोरा कटोरा ढकियला तू? कटोरा कटोरा हम ही ढकियली थी, और घरम के कमवा करत, घरम हम ही कमवा करी थी, का तू करत है? तू एका ना करबा? अच्छा ठीक बा, लड़ा ना भाई, हमसे बतावा बात का बा आखिर में? बात यह है बा कि हमें जाए के बा नैहरे और राखी बांधे जाए के बा, और हम काल्हिन से तैयार हई। ओ देखा, काल्हिन से तैयार होई के बैठी है जौन बा, आज ना तैयार होई पायू है। अब आज का तुहैं देखत ही फुर्सते ना है, तो हम कल्हिए से तैयार होई गए। चला ठीक बा, बतावा करी का हम? अब करा का, चल के राखी वाखी खरीदा, अब मिठाई उठाई बढ़िया बढ़िया खरीद दिया, और लइके चला हमें जौन बाटे नैहरे। ओहो, हमरो तो एक ठी बहिन बा, उ आवे रखिया बन्हाई ली, तब चली जाए के का उ बान्हे? अरे तो बान्हे हमरे उ। हाँ, तो सुबेरवे से तो फोनवा करत हई कि आवा अपने भैया के राखी बांध जा बहिनी, आवा अपने भैया के राखी बांध जा, देखाए पड़त हई। अब कौनो काम बाज हुए जौन बा आवत ही हुए उहो। अच्छा बतावा, हमें का करे के बा, का बतावा? चला राखी वाखी खरीदा। अच्छा। और तोहरे बहन के हम इंतजार ना कर पाउब, और मुहूर्त निकर जाए जो राखी के ना, तो ठीक हो ना, ना बताए देत हई। अरे ठीक कैसे ना, मुहूर्त हुआ जानो, शादी बियाह हो जात बा मुहूर्त। अरे तैयार होबा कि जाबा राखी वाखी लेके अउबा? अरे जात हई, तू तो और डंडा के है हऊ। हाँ जा लेके आवा। राखी तो लावे के बा? हाँ। ठीक बा, हम लेके आवा। हाँ जा जल्दी करा। लावा बहार वहार दिहन, यही देखाई न पाए। ले हो, रखिया ला, ले। हाँ? अरे, एका काव करी तो पिछोड़वा में लगाई दी, राखी लइके आए, हाँ? तुमका कहा राखी लइके आवा। अरे, यही कलैया में बान्हि जा, तोहरी बहिन बान्हा थी, जनबो नाय करते, निमौर डालू। हम कहीं बर्तन माजे का राखी मंगाए हो। हाँ, अरे, हमें निक पगले मिला है आ तू। अरे, बर्तन माजे का कि अपने भैया कलैया में बान्हे का राखी। ओ, एकत कहबे ना कि उ राखी कइले है, आ कलैया में बान्हे वाली। अब एक काम करा, राखी लेके आवा, जा हिला के तू तुरंत मिठाइयो लेके आवा। अच्छा, फिर जाई हम दौरा? हाँ, फिर जा। यही तू दौरउबे करबू, हमें चला रहिए बाजार न पड़े, वही खरीद ली जाए। हम कहूँ रुकब ना, चला लेके। तो जाई लेके आई तब? हाँ, जा लेके आवा। या, तुरकवा कहिन तू दौरा के हमें धई डरबू जौन बा। हाँ, दौरा के धई डरबू। का जनी कौन पति पाई गए नालायक। इनके बहिनी अउती तो ओका ना देखत रही। दौड़ावत रहे बीच बा। ले, ले। आई गया? हाँ, ई देखा जौन बा, राखी ले है, ई देखा, ई ठीक बा? हाँ, ई ठीक बा, आपकी हाँ, सही ला। चानी के ला है, चानी के। अच्छा, अच्छा, तब तो सही बा। और ई मिठाई है। हाँ, ठीक है। हाँ, अच्छा, अब चला। जल्दी करा भाई, बहुत देर होती बा। चला, चला। हाँ, चला। जब पगल है अभी। कितना उतावली भाई। ये देखा। आवा, आवा। तोहार बहिनी आवत ही तब ना। चला, आवा। चला, जल्दी करा। तू यहीं लगाए रहबा, पहुँचियो न पाऊ लागत बा। अरे रुकबा, एका पैदल लेके चलबा हमका, एका झोलवा लोवा टंगबा। अरे लेहन चल तू, थोड़ी वजन है तो हाथ कम होए। अच्छा, ये बतावा, कौन मिठाइया लाए है? अरे रसगुल्ला ला ही, रसगुल्ला। हाँ, तब तो ठीक बा। ठीक बा ना? हाँ। लाओ। और हिले का बैग वैग टांगा, ऐसे घिराए लेके जात है। अरे हम कहें थोड़ी वजन तोहार कम होई जाए। निक पगले है या तू। चला। चला, हमें बैठावा तो के। बैठबो करबो? अब और का, पैदल चलब? ओ, देखा, हम तो कहीं पैदल लेके चली। अच्छा, ठीक बा। आहा। बैठबू? हाँ, बैठब। ई ठाट पलान तोहार ठीक है न होए? चला, और सही से लइके चला। और लड़त राही भरे में ना चला, बताए देत ही तुमका। कहाँ खुटवा से लड़ब हम? ओ हुअल, ये तोहार मुँह बहुत चलत बा। अरे हाँ, तोहार मुँह तो ना चलत हो। हाँ, चला जल्दी चला भाई, सब आइ गए होइहैं। अरे भगवान रक्षा किहा, पहाड़ तो लादिन ले है, कि कैरवा रहे कि जाए। अरे बाप रे। अरे नहीं बाबू, तू हमार गोड़ हाथ तू तोड़ दिया बा, लइ जात, लइ जात। अरे ठीक है वो? हाँ, ठीक है। अरे हम साइकिलिया पहले संभारी, हमार साइकिलिया ठीक बा कि नहीं? हाँ, हमार हाथ गोड़ टूट जाए, वो ठीक बा तुमका, तोहार साइकिलिया बची रहा है। अरे ये हमरे बहुत काम में आवत है। हाँ, हम ना काम में आई थी। नहीं, ठीक बा, ठीक बा साइकिलिया। अरे भगवान, कौने पगले के साथे हम पड़ गए ना, एकदम दिमाग खराब कर अच्छा, दे। चला, दिमाग खराब कर दे है। चला। अरे, वो लड़े रहबा कि रखिया बनइबा? रखिया? लखत तो है दीदी का, दिखाते ना है ना भाई। अपने बहिन के लगे जौन बाटे फोन कर दा, जल्दी से आए। आ हमहू चले के बाटे अपने भैया के राखी बांधे का, ना तो अब हम चली जाब तो अइहे जौन बाटे यहीं छुछुइहे। रुकी रहा, रुकी रहा, हम करते हैं। हाँ, जल्दी फोन मिलाओ, कह दा आवे। सबेरे से इंतजार होत बाटे कि अब आवे, अब आवे। हेलो दीदी, कहाँ पहुँची हो? आओ, आओ, जल्दी आओ, एकदम मारे बा नरक कर दे बा। जल्दी आओ भाई, आवत है, मार चिल्लात है, पहुँची है नुआ, न्यू चौराहा पे। सबेरे से इंतजार करत है कि अब आवे, अब आवे, भाई आवत ना है। अबे इनका, तुहका लेके चली जाम ना, तब यहीं बैठ के माछी मरी है। कैसे चली जाओ, अपन बहिन छोड़ जाब हम? हमार भैया हुआ अगोरत है, कब से कह दा फोन आई है सबेरे से। हमहू अगोरते है। आवे जल्दी। आवे दे। आ एक बात जौन बाटे कान खोल के सुन ला, अगर राखी बांधे के मुहूर्त निकला ना तो ठीक ना बनी। अरे मुहूर्त नहीं निकले ना पाए, घबरा ना, वो मुहूर्त हमें दीदी तो बा। अरे चलबो करबा? अरे चलत तो है, का चार हाथ गोड़ कैली? चार हाथ गोड़ कैली, वही आधे राहिन में गिराए दिया हाथ गोड़ हमारे, टूट जाते। अरे तू तो जौन बा खाए खाए दुदुआनी हा। अब का तू हमसे कम है का? अपन दिया बनावे में कमजोर ना मनावत हा। अब तू तो है बना के पिलाई थी, तबे मोटान है, तोहर माई ना तुहे बना के चपौती, चला। तो और नरक के आऊ कहा थई जौन बा अपन बाजा ई बंद कइल्या, जौन टर्र टर्र बोलत बा, आकाशवाणी पकड़ाई दियत थी। तुहो कौनो मेघा से कम ना बोलत है। आवा। चला, हमार भैया के बताब, मैं मुहूर्त निकल जाए तो हम कब बांधब राखी? या, आ गया। तोहार भैया। अरे दीदी, हमरे आ गए। खुश रहा भैया, खुश रहा। जीजा नमस्ते। हाँ, खुश रहा, खुश रहा भैया। बहुत सरहजिया ना देखा दिया। अरे राजू, पहुँचते भरे सरहजिया कुछ बा? बा घरम बा, बुलावत ही बा। अच्छा, अच्छा। आओ दीदी, बैठा। हाँ, हाँ, बैठा भैया। अरे भैया, काव बताई, हम कहन हमार भैया जवन बा लगता ही है। हाँ भैया, बैठा थे, बैठा। आवा, आवा जीजा, आवा, आवा बैठा। राजू लखत लखत मारा एकदम आँख कट गई। आए तो गए, आए तो गए। और सब बढ़िया बा? हाँ, बढ़िया बा, सब एकदम चकाचक। अच्छा। ये राखी बंधावे चला आई, मार कच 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 कुछ कुछ ऐसा लड़त गया है राही भरे। अरे राजू, अब तो चुम्मा लेते हैं। अरे काल चुम्मा ली, हमार माथा पकाए दिही। भैया। हाँ दीदी। भौजी कह देता थरिया उरिया लेके होती, लाइत रखिया बांधी थी भैया। रह जा, हम बलाए लाओ। हे, तू कहाँ चले? बैठा। अरे बलाए लाई। राही भरे में ऐसे कचर कचर करत ही। बैठा जीजा, बैठा, बैठा। ए दीदी, हाँ। चली जा तू घर में, बलाए लाओ। जाई तब हम ही। हाँ, जा। जाई देखी काव करती ही। यही के मारा तुमका अपने हम नैहरे लाई थी ना। का भवा? का भवा? हमरे भौजाई के देखबा तो सटै लगबा तू। तो वैसे हइये बा, उ आपन देखा, ओके देखा। अरे, अब तू अपना के देखा, और हमार भैवा कसबा, भौजैया कसबा। बांध दीदी, बांध। हाँ, ला भैया। ले भौजी। का जनी कहाँ से जौन बाटे मिल गा है, हम का बतौबे करी। अच्छा, चुप रहा। सिराई गो मेसवा का? अब का जानी, यही जाने। सिरार ना है ना, चला भैया बांध ली। चल भैया। भैया मेरे राखी के बंधन को निभाना, भैया मेरे बड़की बहिन का ना भुलाना, भैया मेरे। हाँ, गान बा ना? हाँ, हाँ, बहुत बढ़िया था। दांत ना चियारा ज्यादा, बता देत है तुमसे। ओ दीदी बहुत बोलत है। अबकी आए तनका लेके ना आया, अकेले आया। बहुत चभर चभर। देखा, सुनत है भैया। अरे का कही? भौजाई, वैसे भौजइयो वैसे तू है। अरे का करी, अब जौन बस ससुरारी आ है तो अपने सरहज से तू बतिया देबू। मुँहे मुँह लाग गया है एकदम। बस चुप्पे मारे बैठा रहा। ना बोला। इसे समझो ना रेशम की डोर भैया, इसे समझो ना रेशम की डोर भैया, मेरे राखी का मतलब है प्यार भैया, प्यार भैया, इसे समझो ना रे। अरे सरहज, कुछ पइया उइया लउबू? हाँ नंदोई, काहे ना? इनके सबका राखी बांधेगा और चल अपने सब खाना। ए, कहाँ जात है बैठा तुम्हारे? इनका देखा भैया, जाबा चूल्हा फूँका। नहीं, जाइत पनिया उनिया जुहाए लाई। चलो तोरे सब बना, हम जाते हैं। बताओ दीदी, आज हम बहुत खुश हई। राखी बंधाए में तुम्हें काव चाहिए? ए भैया, हमें यस चीज दिया ना, हम जिंदगी भर याद रखेंगे। अच्छा दीदी, आज हम जर जमीन जायदाद तोहरे नाव कर देते। आज भैया तू अपने भाई के फर्ज अदा कर दिया। हाँ दीदी। अरे सारे, हमरी तरफ से ही मिठाई। अच्छा, अच्छा। हाँ। तो हाँ। या बहिना है। हाँ। ये का आड़े लइ जाए, खाना हमार जिभिया चुटपुटात बिया, हम खाइ लेब तो। तो का आड़े खाओ? आड़े खाया अपना लइ जाए। ठीक बा। दीदी। हाँ भैया। तैं बैठ, हम प्रॉपर्टी कागज लेके आवत। हाँ, ठीक बा भैया। अब ये धरा होते नहीं, केका दियब, नहीं हम वहीं दे दियब। देख्या, हमार भाई, यस केहू के भाई बा? नहीं, भाई हुए तो यस, अरे सार के कहे हुए। हाँ। दीदी। हाँ भैया। कुल कागज तैयार बा। हाँ। त सिर्फ साइन कर बस। हम सिर्फ साइन करी भैया? हाँ, ले। कहाँ साइन करे जात हो? और कहाँ साइन करात है तू, आय? का भाई? कहाँ साइन करात है तू? अरे हमार दीदी हुआ, बड़ी हुआ, जीजा हुआ, जौन बात है, हाँ। जमीनिया का होई? तोरे के धरा होते ना है। अरे तो जब तू वह लायक हइये ना है तो कैसे हई है? का भाई हो? अब का जानी, तू जाना वही जाने। अगर तुहका जर जमीन जायदाद सब कुछ नाम करे के बा तो हमरे भतीजे नाम करा। नहीं, जमीन होए तो भाई दीदी के नाम होए। जमीन होए तो हमरे भतीजे के नाम होए। दीदी के नाम होए। भतीजे के नाम होए। दीदी के नाम होए। दीदी के नाम ना होए देब हम। ए भैया, झगड़ा लड़ाई ना करा, भौजी से तू ना करा, जवन तू हमका दे देबा वह ले लिया भैया। राखी बन्हावे आए हो कि जर जमीन नाम करावे आए हो? देखियो, भैया कैसे, तोरे भौजी कैसे? कैसे बोलत है यार तैं? अब का बताई, जैसे कंटेनर मिली जाए। वैसे बोलत है। अच्छा, जमीनिया का करबी तैं? जमीनिया जायदाद सब जौन बाटे हमरे भतीजे के नाम होए। नहीं। इनके नाम ना होए अपने जीते जी। हम तोरे भतीजे के नाम ना करब, यो जान ले। कैसे ना करबा? नहीं, जमीन होए तो हमें दीदी के नाम। आधा जमीन हमरो नाम बाटे और सब हमरे भतीजे के नाम होए। हमार प्यारी बहिन बा, हम एक दिए। प्यारी होए चाहे दुलारी होए, हमें से कोई से ना मतलब बा। और निकल ला तोहरे सब अब। मनबू ना का? हाँ, हम ना मानब। अगर तुका राखी बन्हाए के बदले में कुछ देक बाटे, तो जौन बाटे उहे का नाम बता, उहे लइके जाए सब। ए भैया, ठीक बा, वह हमें काना भैंसवा दे दे, लेके जाई। हाँ, हाँ, ले ले काना भैंसवा, जौने तुहे आँख मारे। ए, एक काम करा, हमें वो ना चाही, तू वो धरे रहा, वही आँख मारा आपन। चला हो, चला। चला, का बताई, जवन भौजाई पाई जो है। जा। गई, जा, छुट्टी मिला। बैठा हो, अब हम जौन बाटे मिठाई लेके आवत ही। चला गई, तो जौन बाटे। चला मिठाई खा और ला। ला, खोल। ई का हुए भैया? ई तो कटहरे कोवा हुए दादा। यह तहार अम्मा कटहरे कोवा लेके आ हैं, दीदी जौन तहार हुए। बस पागल, हरदम गुस्सा न कुना रहत है। जीजा हमरे है बहुत मजाकी। वो लेके ये मजाकी बतावा, ई कटहरे कोवा ला है, ये कटहरे कोवा खाए और जमीन और जायदाद नाम करे वाली रही। अरे पागल चुप, जवन लेके आए खा चुमार के। हम भैया ई कटहरे कोवा ना खाए पाए, हमरे बस के ना बा। हाँ, बहुत स्वादिष्ट बा। यही कटहरे कोवा पे तू जौन बाटे जमीन जायदाद उनके नाम करत रहे। अच्छा भैया हम आई गए ना तो कुल कई दिहे होते। खाए ले फूल जाए पेटवा। इनकी अपन जबनिया ना संभाल के निकाला करा, ना तो निकाल के धर देब हाथवा में। जवनिया पढ़े लिखे के का होए, एक धारा होते ना है। अरे हम जबनिया कहत ही। अच्छा, हम तो जानी जवनिया कहत है।